ए बहिनी लोग, भैया लोग, हमार पढ़े जाए के मन ना है, बिल्कुल नहीं है। हमार मम्मी रोज डेली कहिया जा पढ़े, जा पढ़े, पढ़ लिख के केउ का उखाड़ पाए बाटे, कि हम उखाड़ लिया बाए। ए नहीं तो पढ़ा लिखा मनइन का भला नाई हुआ वाला बाटे बहिनी। हाँ, हमहू कहित बाटे आप सबसे, हमहू अब पुलिस इंस्पेक्टर नाही, हम करबै धंधा। जवन बिजनेस करे में मजा बाटे, तवन पुलिस अफसर बने में कौन मजा बाटे? हाँ, लेकिन हमरे माई का तो खाली हम पुलिस बनावे के तौतियानी है। पैसा इतना लागी कि ये हमार खर्चा उठा पइहैं? बाप हमार एक मेर का निकर गा बाटे लुच्चा लफंगा। इतना इतना है दलाली देव, है दलाली देव। बहिनी लोग, भैया लोग, हमार मम्मी ये मर मिट गई है हमार पुलिस बनावत बनावत। हाँ, मानी के बैकग्राउंड सपोर्ट बाटे हमार, हमार बड़की मम्मी, हमार ललका काकी है, हमार दादी है, बाबा है, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, केतना के रुपया लगाई लेई? हाँ, यही के नाते हम डिसाइड किया ना, आज से हम पढ़े नहीं जाब। जब मम्मी हमें पढ़े भेजी है, तभी सीढ़ी लगा बाटे, ई खपड़प चढ़ी जाब। हाँ, नहीं तो न रही बांस, न बाजी बांसुरी। जब टाइम 1 घंटा पार हो जाई, तब उतरब। ए बहिनी लोग, भैया लोग, अब हमें का करे के, खाली रुपया कमाए के बाटे। बियाह तो हमार होई ग बाटे ना, आप सबके तो मालूम बाटे, जेकर बियाह नहीं भय रहत है, उ परेशान रहते, चाहे कितना रुपया कमाई ले सरऊ, रड़ुआ रही है जब तक बियाह ना होई जाए, लेकिन हमार तो बियाह होई ग बाटे। आ मेहरारू हमारी टॉप है, टॉप, एक नंबर। ए बहिनी लोग, भैया लोग, मेहरारू के हम है, केतना तारीफ आप करब, केतना हम करी, कम्मय बाटे। अरे कहा नहीं है, ना गजरे की हार, ना मोतियों की हार। अरे नहीं, नहीं, ऐसन गनवा नहीं बाटे, हम बस उल्टा गावत रहन, उल्टा। तो बहिनी लोग, भैया लोग, यह सब बाटे, ना गजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो, तुम इतनी सुंदर हो। हाँ, जाना इतनी सुंदर हो, रानी इतनी सुंदर हो, क्यों हो इतनी सुंदर? या बहिनी लोग, भैया लोग, जानत ना हम फुलगेना पाए हैं तो हम खाली फुलगेना ना पाए, खजाना पाए हैं, खजाना। अब खाली हमें रुपया बनावे का बिजनेस करे के बाटे, बिजनेस। अब जाबे ठेला वाला मूंगफली वमफली बेचब, ई कहा थिन बिजनेस, या ई कहा, धीरे धीरे कई के आगे बढ़ब। कल्लू बेटा, ओ कल्लू, कहाँ बाटे हो? कहाँ बाटे हो? कहीं तो बाटे, हम बैगवा लइके तोहर थकी जाई थे यार, बात तुहें हेरी थे, टाइम निकरा जाते है। चला जा स्कूल, ना तुहें यहाँ रे बगैर हमरे हाथे लगी जाबा उत्ता। या मम्मी, हम पढ़ब लिखब नहीं, पढ़ लिख के केहू के भला नहीं भा बाटे, हम करब बिजनेस। हाँ, हमरे पीछे अगर आयो तो हमें पढ़े खातिर ना बोलायो। हमें मालूम बाटे, तू जब तक हमें पढ़े भेज नहीं देबू, तब तक तोहरे मन का शांति नहीं मिली। यही के नाते हम लुकाई जब पहले, देखी के तू कब हमें ढूंढबू। सारे मजबूत मजबूत बाटे ना, नहीं तो अब चढ़े तो लद ले नीचवा गिरी खम्मा से, आ? अब ढमलिया जब हड्डी पसली अलग टूटी, ऊपर से एक महीना छुट्टी तो मिली जाई स्कूल से। चलो, गिरब का गिरब, कम से कम स्कूल से छुट्टी तो मिली। स्कूले जाओ, अरे हाई भूगोल पढ़ाओ, तो हाउ सामाजिक विज्ञान पढ़ाओ, तो हाउ साइंस पढ़ाओ, विज्ञान पढ़ाओ। अरे बहिनी, गणित पढ़ाओ, गणित। इतना इतना पढ़ाई करावत हैं, जैसे लागत है, हाँ, जैसे इतना पढ़ाई लिखाई करवाई के हमें चाँद पर भेजी है, चाँद पे, हाँ, नहीं तो। बोल चूड़िया, बोल कंगना, हाँ, मैं तो हो गई तेरी साजना, तेरे बिन जी नहीं लगता, मैं तो मर गया। ले जा, ले जा, ओ, ले जा, ले जा, सोहणिए ले जा, ले जा, दिल ले जा, ले जा, हो। ए कल्लू बेटा, जल्दी चढ़ा, जल्दी से खपड़वा पे, नहीं कि अब्बे मम्मी आई गई या दादी आई गई, बड़की मम्मी आई गई, तब तोहारी कसरी नहीं छोड़ी है, मरबो करी है, गरियबो करी है, घिरा के लेके जाइए स्कूल कहीं है, ऊपर से वहाँ मास्टर साहब मारे, उ अलग ही। अरे यार, तोहारी देह कथरी हो जाई, अगर तो पकड़ पाइस तो है तो। कहाँ जाती बाटे रे दखिनाही? अगर तोका कहूँ जाए के रहत तो हमें बतौते, हमहू चलतेन तोरे साथे। ए हमार बड़की जीजी, हम ई कलवा का फीस जमा करे के रहा, कहन संगरी में चली जाई इनके दही एकदम दूके, आओ जाई इनका फीसिया जमा कर आई, या ना पढ़ो घिर्रा के लेके जाई। लेकिन ये लुकात फिरत हैं, हर बार भागत फिरत हैं, कहत हैं हम पढ़े जावे नाई। जहाँ तक रहा तुहें ले जाए के बात, बड़की जीजी तोहार आँख फूला है, जे देखी तोहरे ऊपर हंसी। ऐसे बढ़िया बात है जब तक ये आँख ठिकाए ना रहब, ठीक है जिज्जी? मतलब कि ते शरमाती बाटे, ते शरमाती बाटे रे दखिनहिया। तोका लागत होई अगर हम लइका चली जाब एन्हे तो हमारी इज्जत जवन है कुल बर्बाद होइ जाई, बना बनावा इज्जत। मने तोका हम अपने संगरिया लइ जा शरम आवत होई, शरम। हे प्रभु, हे भगवान, अइसन दिन देखावे से बढ़िया रहा हमार परान लइ लिया होते और लिया होते। आज का हमार देवरान जेठानी ई मेर का काम करत हैं दादा। अजा हमार बड़की मम्मी, तू गलत समझ लियो। हमरे मम्मी के अइसन कउनो मतलब रहबइ नाई किहा। कंतु तुर के नाती, तुहई का लागे, तुहई का लागे दखिना, तुहई हेरी नाई पइहैं। आज तुहई घर घर, घर घर घिर रहे हम स्कूले लइका जाबे, चाहे जैसे लइका जाई। अरे मम्मी, हम बादी में हेरब। हे मम्मी, देखा बड़की मम्मी कान कान धाई से गिरी है, धाई से। देखा मम्मी, तू अबहीं तक के देखियो नाई। कउनो नाही, कउनो नाही फरक परत हमरे पतोहियन का। कुछो टस से मस नाई होती है, कही था वृद्धाश्रम चली जावे। लेकिन हमरे पतोहियन के आँखी में आँसू नाई आवा। मने वनहरा चाहती है कि हम चली जाई, चाहती है। या पतोह रानी लोग, जब तोर लोग चाहते हो ना, तो तोर लोगन का इच्छा, हम मनोकामना पूरा करब, पूरा। मने बहिनी लोग, भैया लोग, हमरे पतोह रानी का हम्मे रोके के चाही, छेके के चाही, कहे के चाही, बूढ़ा हमार मजाक करत रही, वृद्धाश्रम काहे जाई है? एक तो हम गलती से बसंतवा के मार दिहन। हाँ, मानी तो वनहरा गलतियाँ करत ही रहती है, लेकिन जब गलतियाँ रहते तब मारत नीक लागत है। आज हम गलती से मार दिहन वनहन के। अब अइसन हमें लागत है जैसे कि वनहरा अब हमें ले ली जाई है, अइसन ताकत यहाँ घूरती है। आप सबके पता है, मालूम है बहिनी लोग, भैया लोग, वो जौन गपठी ही मटकी हमारी पतोहिया मन बड़वा, वो नाई सुसवा एक्का बार बोलिस कि बूढ़ा ना जाओ, तू चली जाबू तो घरा खाली रही, खाली। जैसे लागत है इनके सब जनी के हम रोजी रोटी रोक के बैठी है यानी। लेकिन हम अपने जेरा क समझाइत रही थी कि हमार पतोहिया आज नहीं त बिहानी रोकी, अगर ई नाई रोकी त सही में बहिनी लोग, भैया लोग, हम झूठ नाई बोली कि हम चली जाबे वृद्धाश्रम, चली जाबे। यानी का लोगन कही ना, अउरी हम सबर ही नाई करब, सहन ही नाई करब। कहाँ जाती बाटे रे बनवरिया के अम्मा? आय, या बनवरिया के अम्मा, अगर कहूँ जाती नाई है तो हमें 400 रुपया दे देता। नाई, नाई, अक्के लागे 500 रुपया दे दे, 500। लाव निकारी जल्दी से, एक जने के दिए के बाटे, अबियर होत है, अबियर, जल्दी दे, जल्दी। ढेरी टाइम नाई हम रुक पाई। वाह, वाह बनवारी का पापा, वाह। मने जब रुपयवा चाही तब बुढ़िया के लगाए अइबा। तू नाई सोचत हो कि हमरे बुढ़िया बीतत का है ई साइड। कब्बो नाई तू हमरे बारे में खर ख्याली करत हो। या बनवारी का पापा, कान खोल के सुन लियाओ, I hate you। हाँ, हाँ, चली, I hate you too। चली, हम्मे दे जल्दी से रुपयवा, आ हम जाई। एक जने के रोके हन, उन्हें अबियर होते बाटे। दे जल्दी से। बूढ़ा टूढ़ा कमा के लाई थे, तोहरे हाथे पर रखी थी है, तब मांगे कहूँ दूसरे से जाबे। दिया जल्दी से। तुहे नाई मालूम बनवारी का पापा, हम कहूँ जाए कही थी है। कहाँ जाबे अपने नैहरे? जा, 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 तनी भर घूम टहरिया, तोरो जरा आन होई जाई। जा, लेकिन हम्मे रुपयवा दई दे पहिले। टोटल, टोटल कुल मिलवाई जुलवाई का इहा एतना रुपया बचा बाटे हमरे लगे। लिया अपने रुपया, भला हुआ तोहार, भगवान भला करे। या बनवारी का पापा, लेकिन याद ही रख्यो, बिहान का सूरज तू हमरे साथे देख नहीं पइबो, जाने। काहे रे बुढ़िया टुढ़िया, अपने बहिनिया के यहाँ जात है का? देख, अगर जाए तो अपने छोटकी बहिनिया के यहाँ ना जाए, बड़ी मन बड़ी है। तोर कान भर देते आए अपने पतोहियन से लड़बे। नाही, नाही कंतुतुर का नाती, अपने बहिनिया के नहीं जाइते बाटा, मरे जाइते बाटा, मरे। चल बा हमरे साथे। त बात ई है ना बनवारी का अम्मा, अब तू मरे जाओ त हम तोहरे साथे थोड़ी ना जाए सकित बाटे। बनवारी का अम्मा, चाहे तू पिकनिक जाओ, चाहे मरे जाओ, चाहे बहिन के जाओ, चाहे नैहरे जाओ, तोहरे साथे हम जाए नाहीं सकित। हमारी ऐसा काम में बड़ा तेजी है, त हमें काम कइ लिए दियो। अच्छा, ई पैसवा हम लेके जाइत है, तुहें डबल कइके दिया भाई, 10 दिना में डबल। हे बनवारी के पापा, हे बुढ़ऊ, तुहू उच्छिन होई जाओ और रुपयो के उच्छिन कइ देव, जानियो। हमें नाई चाही तोहार रुपया पैसा, ना चाही तोहार घरबारी। हम आज के आज संझा भरिया में, आज नाई त बिहानी घर खाली कइ के चली जाब बहुत दूर। कब खोजे प नाई पइबो, हियरे प नाई पइबो, दर दर भटकबो, तब हमें नाई पइबो, जानियो। अरे बहिनी लोग, भैया लोग, मेहररुअन का तयौरी लागी रहत बाटे, ना खड़ा ही होते हैं, ना खड़ा ही। ठीक है बहिन, हमें जरूरी इम्पोर्टेंट काम करे के है, तो हमें जाए दियो। अब बस संझा के अइबा त जनाई बुझाई का मनाई लेबा हम तुहें, जानियो, समझाई देबा, समझाई। नाही, जरूरत नहीं बाटे हमें मनावे जनावे के, भाड़ी में जाओ घरबारी, भाड़ी में जाओ। या दादी, दादी हो, या देखा हमरे बड़की मम्मी कानी का होई गा दादी, कहाँ बाटी हो? लियाओ, अब ओनहु कानी का होई गा। चली कइ देखी बहिनी। का पतोह रानी, का होइगा मटकी का? या मटकी पतोहिया, मटकी पतोहिया रे, का होइगा दादा? अरे बाप रे बाप, अखिया अखिया करियान है दादा, ई का होइगा? कौनो बीमारी उमारी होइगा है? हलिया, हलिया हमरे लगे ढेर कुल रुपया बाटे दखिनहा पतोह, हलिया जवानी भा हुआ, जाके डॉक्टर से चेकअप वेकअप करवाई लो, हलिया। अरे हमार दादा, दादा, अरे हमार बाप, का होइगा हमरे बड़की दीदी का? का होइगा दादा ई? हे दखिनहा दीदी, का होइगा बड़की दीदी का? लइका चला, लइका चला हॉस्पिटल। हे ललका दीदी, ललका दीदी, तू का होइगा बाटा ललका दीदी? का होइगा दादा सब जनी का? कुछ नाई भा बाटा बहिनी, बस ये तोहार बड़की दीदी हमरे ऊपर धाँइ से कूदी है, धाँइ से। अब जानत ही हो, एक ठो कमजोर मनई के ऊपर जो एक ठो तंदुरुस्त, बोले त हट्ठा कट्ठा आदमी कूदी, त एकर कचूमर बनी जाई। हमार बड़की जीजी अपना कमजोरी, हमू कमजोर कइ दिही है। खाली हमरे बड़की जीजी हट्ठी कट्ठी दिखत ही हैं, हाय नाई अंदर से, इनका शरीर अंदर से दियावा के चाल दिया है, दियावा के। अब देखा ही, अब देखा बहिनी, चकराए चकराए गिरती है धाँइ धाँइ। टेंशन ना लेवै सा गुड़िया, खाली बेहोश भई है तोहारी बड़की दीदी। अब ठिका जइहैं तनिक घरी में। अरे टेंशन कैसे ना ली हमारी छोटकी दीदी, हमार बड़की दीदी एतनी नीक बाटे, ना होई का होगा बाटे। ए दादी, दादी हाँ, जल्दी से लगावा एम्बुलेंस के लगा, फोनवा लगावा। आहा दहिजरू के पूत, हमरे लगे तो मोबाइल सोबाइल हइया है ना। तोहरे लोग तबहिन तक एम्बुलेंस के बोलइबे ना कि हवा, हम्मा अगुवरत रहो हम्मा। ए जीजी, जीजी हाँ, कौनो बात ही नहीं, हम अबहिने लगाई दी थी एम्बुलेंस के लगा फोनवा। आ तुहा लइके चली थे हॉस्पिटल, आ चार सुई कचवाइबे, वैसे तू टन टन होई जाबू टन टन। नाही ते रहई दे, चार सुई ते हम्मे ना कचवाओ जाने, बस हम्मे कैसे कैसे उठा के लई चलो खटियावा तक का, आ वही हम्मे दर्द का एक ठो टिकिया दई दे, हम ठीक आई जाबो वैसे। तोहरे लगन का सुई आ डॉक्टरी जाए भाड़ी मा। अरे हमार बड़की जीजी, मने चार सुई लगवावे में का प्रॉब्लम बाटे, हाँ? अच्छा ठीक है बाटे, पाँच लगवाई दे, पाँच। चलो लेकिन हमरे संगरिया हॉस्पिटलवा में। कही त बाटे दखिनहा, एक बेरी गुगुटावा में ठिकाई दियो, ओके बाद ही तुम्हें हॉस्पिटल में लइके जाके हमें आठ सुई ना लगवाएन। त कहे, कहे बड़की जीजी कुछ कहे रही, हाँ नहीं तो। दखिनही, वो दखिनही, कहाँ बाटे रे? आय, मने देखा ले हाल, हम बनाए हयन दूनो हलवा, तो दूनो हम ही लइके जाई। अब कैसे लइके जाई? आय, काय का हाथ गोड़ कैली? और यहाँ कटोरी लइ लिहा, चिम्मच लइ लिहा, लइ जाए का वहीं सब जने के दे दे दिहा के कटोरी खइहैं। आइबू भला भा कि नाई? आय, नाई आइबू? अगर नाई आवे के बा तब बताई दे, हम चली जाई, चली। हे नाही तो मार तू तो तउआनी रहती हो, आवाज जब तउआई के बारी है तो अस्थिल भई एकदम अस्थिल। जैसे लागत है कौनो घाई है ये नहीं बाटे, वह चाय समोसा सब खाए भा होई है। सही में कही तहा दखिनही चली आ चली, अगर नाई अइबे ना त जानी जाए, हम जब चली आयन त फिर जानी जाए, बुझबू? हाँ, जस तोरे साथे हम करबे। का करबू हमार जीजी, का करबू? ए जीजी, तोहार अखिया त ठिकाई गए। मने त तू का चाहती है भला भाई? हाँ, जिंदगिया भर हमार अखिया करिए रहे, फूले रहे, सूजे रहे का? हाँ, देखती रही, देखाता ही नहीं रहा एक अखिया से। दियन के कर हमरे बड़की जीजी का दिया नहीं रहा। ना हमार बड़की जीजी हमरे ऊपर कूदी होती, ना वनका भूबुन फूटत, ना हमार भूबुन फूटती। वो नहीं के दियन रहा। हटावा हमार ललका जीजी, रात गई, बात गई। अब जब रात गए, बात गए, तो कवन जरूरी हुआ बतिया लइके बैठी रहो? तोहार त ठिकाई गए। अब भगवान का शुक्र है, हमरे बड़की जीजी का ठिकाई जाते तो लाख लाख शुक्र रहती। जानती हो, हमरे बड़की जीजी का गही के चटिया लग गह, गही के। ये हमार ललका जीजी, खुदा न खास्ता अब कौनो इन्फेक्शन उन्फेक्शन होई जा हमरे बड़की जीजी के अखिया में, त के जिम्मेदारी होई? के हमरा ही तहुआ बा कि खर ख्याल नहीं रखेन, डॉक्टर के लगे नहीं लेके गयन। ये दखिनही, तही बताओ, जब वो नहीं जाती है तो हमरे का जबरदस्ती उन्हें घिरात घिरात लेके जाबे? अच्छा, कौनो बात ही नहीं, अब डॉक्टर बोलाई के चेकअप करवाई दिया जावा जाए, चेकअप ही ना। अब चेकअप वेकअप होई बाद में हमार ललका जीजी, जब तक गुड़िया बबलू है हमरे घरे, तब तक इनके लोगन के जमिका होई खातिरदारी। आई ई हुकुम हमरे बड़की जीजी का बाटे, त बड़की जीजी का हुकुम सराखो पारी। जवन लिखे रहत हैं भाग्य में भगवान, तवन त होई के रहत है। रुके वाला नाई बाटे हमार बड़की जीजी, हमार ललका जीजी। त चुपाई मारी के चला, पहले मेहमानन का करब खातिरदारी। जवन हुए के रहा, तवन होई गे, आ जवन हुए के बाकी है, तवन यहाँ के देखी जाई। जाने अखिया तो बाटे देखे के लिए ना, भगवान आँख दिया है, आन्हर नाई किया हमनी के। हाँ, तू बतिया त ठीक कहत है, देखी ना, लेकिन हमारे भागवा जानती हम करिया कागज में लिखा है। भगवान का फरियाद नाई है, कि आखिर लिखि काउ दिहा है। अरे आज 2 महीना से ऊपर होइ गा, ना एक टू फूटी कौड़ी दिहा है गिरधारी, और ना ही फोन लगाई के हाल चाल बिटिया क हमरे हमार लिहा है। पता नहीं कवन खेला खेलत है, कवन खिचड़ी कवन पुलाव अपने दिमाग में पकावत है। अरे वहाँ खिचड़ी पुलाव पकावत होइहैं, पकावत होइहैं जीजी, लेकिन तू ख्याली पुलाव अपने दिमाग में ना पकावत जानी। है नहीं तो चलो अब देरी ना करो, अबेरे करत जाती हो तुम। हे अच्छा अच्छा सोचे के चाही, लेकिन नहीं, तू हो बड़की जीजी, हमेशा बुरा बुरा सोचती रहती हो। तू ही का उखाड़ पाई हो घुघुटा है अच्छा अच्छा सोच के? तोहारी मर्द का दू दू बियाह कई के घरे आए, दू दू सौतन लइके घरे आए। आगी लागे जाए बहिनी लोग, भैया लोग, हमरे ललका जीजी के मुँहे लागो, मतलब कि आपन बेइज्जती करावो, बस बेइज्जती करावो। अरे रुक जा रे घुघुटाही, रुक जा, कहाँ भागत जाते बाटे आए? मने हमहू बाटेन पिछवा। ए ललका जीजी, तो हम कब कहें तू नाई हऊ पिछवा? आवा मजे मजे पीछे पीछे हमरे। अब तो तोहरे अखिया ठिकाई गा, बहनवा न मार पाइबू कि अखिया हमारी ऐसा, अखिया हमारी वैसे। उड़ाई ले दो बहिनी लोग, भैया लोग, उड़ाई ले दो मजाक। जे आज हमार दिना खराब चलत है तो देवरान जेठानी का, टोला पड़ोसी का, नंद का, खुद लड़के पर का मजाक उड़ाई है। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, दखिनाही से ई उम्मीद नहीं रहा। हमार दखिनाही हमार दिल तोड़ी है दिल। अजा हमार ललका जीजी, तोहार दिल त काचे का शीशा क भइबे किया बाटे कि बतिये बात में टूटी जाती है। चलो अब अबेरी ना करो, जल्दी करो। मत रो मेरे दिल, जो हुआ सो हुआ, वो जो टकराने पे होता है, गिर जाने पे होता है, मेरे यार तेरे साथ बस वही तो हुआ। मत रो मेरे दिल, जो हुआ सो हुआ। हमरे बड़की मम्मी की तो बतिया अलग है, अलग है। हमरे दादी से भी दमदार गीत गाई देती हैं, आ एक्के बार गीत गाई के माहौल बनाई देती हैं, माहौल। ए दादी, तू ही बतावा, हमरे बड़की मम्मी तारीफ के लायक है कि नहीं है? ए बबलू चाचा, बबलू चाचा हो, काहे ना तू बोलते सरऊ? अब्बा एक तमाचा मारब, अब्बा ढमलियाई जाबो, जानी जायो। पहिले घतन हम मारी के बटे, भले अबहिन हमार बियाह होई गा बटे, खाली हम अपने मेहरारू डेराई थे और केहू डेराई थोराई नाई बटे। अबऊ जा सरऊ सारे करबऊ ना, त जाए कहीं अपने बड़के पापा किहो, हमें करबो त मरबो करब, जान जायो, कल्लू। ए बबलू चाचा, एक बेरी हम मार के त देखा, अबे देखा अपने छोटकू चाचा के लगे हम मैसेज कई दी था, मैसेज, फोन लगा के बताए कि तोहार दोस्त हमें मारी नहीं है, त कट्टी कई है हमार चाचा तुमसे कट्टी। मारो, मारो नहीं ना तू मारो हमसे। का रे कलुआ, ते तनिक भर नासमझ बाटे का रे, आय? तुअर चचवा तो हमसे खुद कहती है, जब जायो तो कलुआ के अच्छा खूब तूरियो। कलुआ बहुत मनबढ़ होई गा बाटे। आ तू कहती हो तोहार चाचा हम मइरवा की हैं। अरे सरऊ, अगर तुहरे बीच में हमरे बीच में होई गई युद्ध ना, तो सबसे पहिले तोहार चाचा तू ही कड़ी हैं, तू ही कर। जानी जायो, जुझान खेली हैं तोहरे साथी। ई कैदा झूठ बाटे बबलू चाचा, कैदा झूठ बाटे। ऐसन थोड़ी ना करिया हमार चाचा, हमार चाचा बहुत नीक बाटिनी। तू ही गलत है, तू ही कुलवरी तू गलत बाटे हो जानियो। ए हमार बबलू चाचा, हमार जवन छोटकू चाचा है ना, जवन मांगी थे तवन दियत है। हाँ तो तोहार छोटकू चाचा ना जूता चप्पल दिया खातिर तुहा के हैं, कहीं अच्छे से हर दिया बबलू, जब बदमाशी करी तनिको कलुआ हमरे भौजी के परेशानी करी। आगे लग जाए। हाँ, चाची चाचा के बतिया दूरी के बाटा, हम केहू के नउवे ना लिया बाई। अब भाड़ी में जा सब जने, सब जने हमें मारे खातिर हमेशा आगे किए रहते हैं। मने हमार दिया हुआ दिया कि लोहा वहा हुआ है। ए गुड़िया बहिनी, गुड़िया बहिनी, हले चाहिए, हले पी ले बहिनी, पी ले, ना सेराई जाई, कौनो लज्जत ही रही नहीं जाई। या बगैर लज्जत का कुछ पिए खाई का मजा नहीं आई बहिनी। अरे चाची तू पियो पियो, यह आगे रखा बाटा, हमहू लइका पी लेबै। चाची don't worry, तू पियो पियो। देखो मोटको, देखो, यही के नाते हम अपने पतोहिया के बदले चाहते रहन शुरुआती में। गुड़िया बहिनी बहुत संस्कारी हैं, बहुत समझदारी हैं। मटकम नहीं त तू कबो, उ लोग कबो नहीं कहे बू कि बूढ़ा पी ले चाहिए, हाँ नहीं तो। का रे मटकी, का भक्कारत है ये? आ? ज्यादा अखिया पिरात है? अगर ज्यादा पिरात हुए तो हम डॉक्टर सक्टर बोलाई। तू तो खुश हुआ बू, बूढ़ा टूढ़ा, तू तो खुश हुआ बू। तू चाहते रही करकच्चा किए रही, चाहते रही कि मटकी मरी जाए, मरी। उ तो भगवान तोहर करकचवा जौन किहे रही ना, बिसवाई दीन, बस तनिके भर बिसवाई। बूढ़ा टूढ़ा तो हमें कबो देखे नहीं सधानी हो। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया, जबरन तो हम रुके हैं नहीं। मन हमार रुके के रहा नहीं, लेकिन यही मेहमानन खरती हम घर रुके हैं ताकि घर की इज्जतिया बरकरार रहे। आवाज घरी पतुआ से जो सुने के मिलत है तो हमरे रुके फायदा का, हम कल ही है। कल्हिया झोरा झंडी उठाई के वृद्धाश्रम जाए के रहा, लेकिन मटकनऊ, तू टेंशन न ले, एक दुई रोज में तोहारी घर न हम खाली किहन, त कहे बूढ़ा का कहे रही, घर भरे कहीं पीछे छोड़ के आगे हम निकल जाबे। या बहिनी लोग, भैया लोग, अब का बताई हमार पतोह रानी हुए। अरे कबा कबा यतना मीठ मीठ बोलिहैं, ऐसन लागे कि करेजवा में समाई जइहैं, लेकिन कबा कबा मुँह से बिखाई उगलत ही जहरवाए। अब का बताई बहिनी लोग, हम बर्दाश्त नाई कर पाइब। आज नहीं त बिहान हम जाब, जरूर जाब ई घर वर त्यागी कहे। या बहिनी लोग, भैया लोग, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कर लिहा, वीडियो के लाइक कर दिहा, और हाँ, एक ठो कमेंट कर दिहा प्यारा प्यारा। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो का शेयर भी करा करो, शेयर। अया ना रहते सासू अम्मा त बड़ा नीक रहते। देखत ही हमार मूड़ इतना पिरात या फाटत ही जात, हमारे आँख वाँख लइका जैसे लागत ही अब फिर से बेहोश होई जाबे। आ तू ही रोवत ही हमरे कपारी पे। लियो बहिनी लोग, भैया लोग, अब रोइबवा हमार रोक दे जाई। अब ई पतोहा लोगन के इजाजत लेक परी रोवे खरती। यही के नाते कहा बाटे, जवन बुढ़िया भी पिछवाड़े पर लत्ती मारती हैं, उहे पतोहिया खुश रहता ही। आ जवन प्यार मोहब्बत बुढ़िया करती हैं, उ पतोहिया ना, अरे यस इतिराती हैं, यस इतिराती हैं कि बस करो। अब रानी महारानी हुआ कहूँ से उतर के आई हैं। हे बड़की दीदी, बड़की दीदी, सासू अम्मा तोरे कौनो गलती नाई बाटे। चच्ची, ओए चच्ची, दोनों जनी जब मिलजुल के रहती है, तो हमहू के नीक लागती है, बहिनी भैया लोगन के नीक लागती है। आ जब मिलजुल के नाई रहबू ना, तो केहू के नीक नाई लागी, जानी जायो। आ तुम कहूँ जावे के प्लानिंग ना करो, ई कौनो बात है बुढ़ापा में हर नाचे का? देखे रे मटकी, देखे, दूसरवा हमन के तारीफ ही करत बाटे। आ मटकना तू हमरे घरे रही के, हम तोहरे घरे रही के हमरे आपस में लड़ते रही थी है। हे सासू अम्मा, कुल हमरे गलतियां नाई रहती बाटे, कुछ कुछ तोहरो रहती बाटे। हाँ मानी थी कुछ मिसअंडरस्टैंडिंग होई गया रहा हमसे, होई गया रहा गलतफहमी, लेकिन वो गलतफहमियां दूर करे के बजाय तू भागत है यहाँ बाहर, हाँ? समझावे के नाई चाही, खुद के चाही। कहा बड़के जीजी, सासू अम्मा, फिर से तोहरे लोग लागी पड़ी हो, फिर से लागी पड़ी हो, आय? तोहरे लोगन के तो झगड़ा नहीं खत्म होती है, राम दे। अब हम का बताई, हम तो परेशान हैं तोहरे लोगन से। हजारा घुघुटाई हमरा लड़ित बाटे, तोरे बहुत सुनाते, बहुत दिखाती बाटे, हैं? आँख होई कि तोहर बटन हुआ, तोरे बहुत फरिया लाग बाटे, रतौनी हुआ ते दिनौनी। रहाई दे रे दखिनही, रहाई दे। एनिका लोगन का जतने बोलबे, वतने ते बुरी होती जाबे, बनती जाबे। सासू अम्मा अपने बाती के ऊपर दूसरे के बात थोड़ी ना रखी है। वाह जुल्फा, वाह, तोहरो आँखी में हम गड़े लागे नी। हमें तो यकीन ही नहीं होती, हमार तीनों पतोहिया एकजुट होई का हमें बुरा साबित करती है। बुरा साबित करम लपियानी है, लपियानी रहो। तोहरा लोगन का मनोकामना इच्छा पूरा होई। हे ललका दीदी, तोहर तो अखिया ठिकाई रे ललका दीदी। हाँ बहिनी, ठिकान तो लागत है, लेकिन अबहिनो पिरात है, पिरात। उ कुल हटावा या जुल्फा, पहले तू ई बतावा, तोहर तो ठिकाई गा, ई हमार अखिया कैसे ठिकाई? आय? कब तक हम यक्का आँखें ताकी? अखिया मूनी का ताके परत है, धुधुरा धुधुरा कुल बिलगात है। आय? एक चीजिया चार ठो बिलगात है, चार ठो। यह देखा बहिनी लोग, भैया लोग, ताकित है, ताकित है ललकी दखिनहिया के, लेकिन एक नाई, चार चार ठो देखाती है नरे। और कई और कटरवा चार चार ठो देखाती बाटे। हलवा वाकई। का होइगा हमरे आँखी में ये दादा? ए भौजी, भौजी हो, ठिकाई जाई, ठिकाई। काहे उहा बतिया लइका तू बैठी बाटिउ? ए भौजी, परेशान जतने हुआबू, वतने हुआबू। ए बड़की मम्मी, अपने दिमाग से निकाल दिया कि तोहरी आँख सूजा बाटे, अब देखा, टन टन होई जाबू तनी घरी में टन टन। और ते और हमार दादी घर छोड़ कर नहीं जाई हैं। हाँ? घर छोड़ के? के जात बाटा घर छोड़ के कल्लू? कुछ बोले ना करे ठऊ, नहीं मार देबे अब्बे और करिया होई जाबो, जानी जाओ। के से का मतलब बाटे मम्मी, तू नहीं मालूम है? दादी जाती बाटी घर छोड़ के, दादी वृद्धाश्रम जाती है मौज काटे। अफसोस के बात बाटे, काशी दादी के संगरिया हमहू चला जाते न मौज काटे मौज, त मजा आई जाता है। अरे यार, दहिजरू के पूत। हाँ, महकत त कुछ बाटे, जैसा बड़ा नीक तरकारी केउ बनावत है, हाँ? मने कहूँ हमारा ही घर से त नाई आवत है महकिया बहिनी लोग, भैया लोग। हाँ, मालूम है हमरे मटकी के हाथवा में हुनर बाटे, हुनर। या बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, अरे देहिया के ना जाओ, हमरे मटकी के देहिया पे ना जाओ, हुनरी बाटे हमरे मटकी में, गुनी बाटी, यक यक मेर मेर का खा बना खवाई देती है कि का बताई। लेकिन पता नाई काहे बहिनी लोग, भैया लोग, हमरे देही नाई लागत, नजर वजर त नाई लाग है केहू के। हमरे खयाली नजरी लाग बाटे। अब पता नाई केकर नजरी लाग है, ई नाई बताई पइबे। जेकर मेहरारू एतनी गुनी रहा, मेर मेर के बनावे खवावे, ओकर त मौज ही मौज है बहिनी लोग, भैया लोग, मौज ही मौज है। हम भाग्यशाली मरद होई, लेकिन मोटका के आगे जताईती नाई है, बताईती नाई है कि हम भाग्यशाली हैं, नाई त मोटका त फूले नाई समइहैं, हे नाहीं तौ। हे मम्मी, मम्मी तू कहाँ जात हो मम्मी? कही त बाटा मम्मी हम्मे ना लइके जाओ। कही त बाटा चंपा कली हम्मे ना लइके जाओ, कहूँ ना जान जाओ, मर जाबे तू समाई जाबू ही धरती में। कहाँ लइके जाइत बाटे तुहैं? आय? बहुत तोहरे बातें आवत है दई जुरू कई पूत, बहुत बातें आवत है। अरे जहाँ लइके जाइत है कम से कम सुकून से मर त सकत हो। नहीं तोहरे नाना के घरे तुहैं सुकून मिली, नहीं तोहरे बाबा के घरे तुहैं सुकून मिली। अगर माई का पल्लू पकड़े रहबो ना बेटवा, त माई के लगे तुहैं ढेर सुकून मिली, ढेर। अगर माई मरी है त तुहू के मारी ढरी है, ताकि तुहैं ई दुनिया दुखी ना देखावे, झेलावे। हई लड़िकवा कहाँ लइके जाते बाटे रे चंपा कलिया? आय? और सबेरे सबेरे त जात कहाँ बाटे? आय? चल, चली नाश्ता बनाए होई तोर भौजैया, नाश्ता पानी कई ले, चली। हे नहीं त सबेरे सबेरे तू लड़िका कैसे नंगे घुमावती, अब ठंडी नहीं लागती दादा, ठंडी। ए चंपा कली कही त बाटे, चुपाई मारी का चलाओ, आ लड़िकवा के पहिनाई द स्वेटर उइटर, जानियो? मने जवानी का त ठंडी लागत या कौड़ा तापत है कौड़ा। मटकी त चुलिक लग से उठती नाई। आ तू ऐसा निखरारे लड़िका के लइके घूमती है हार बहारी, तनिक ओकरे जाड़ी नाई लागती। हाय देखा बहिनी लोग, भैया लोग, बुआला तकिया है। वही मटकी का नुआ कार, मटकी का तलवा चाटती रहत है, पल्लू पकड़ कर नाचती रहत है। यहाँ मैं आए हैं समझावा बुझावा, हमार लड़िका जाड़ से मरी जाई, मरी। ए भैया, मरी जाई, मरी, कम से कम दुख त नाई झेली तोहरे घरे, हाँ। अठिलाई के हमसे ना बोले, नहीं मार दे भूबुन पीछे घूमी जाई। हाँ, नहीं तौ हर वखत अठिलाई तू जानती हो, तू बसंतिया बहुत बौरानी है, बहुत। जहिया बड़के भैया के हाथे मार खाबू ना, वहिया आई अकिलिया ठिकाने पे। तू से अठिलाई के बोलब, आ तोहरे मेहरारू से अठिलाई के बोलब, तोहरे मैयो से, तोहरे दादा से। देखी थी हमार कई बार पक्का कैले बाऊ। हे बनवारी, कान खोल के हमार बात सुन लिया, हमरे राही से हटी जाओ, आज हमारे जिए का लास्ट दिन है, तो आज हम नहीं चाही तोहरे लोगन के करकच झियली। देख चंपा कलिया, तनी भरे और सोच विचारी ले, जल्दी का कदम उठाइब शैतान का काम होत बाटे। जल्दी में घाई घाई में ना तू अपने आगे और पीछे गड्ढा खोद लेबू ना, त कवनी ना कवनी ओर जरूर गिरबू। ऐसा नाई है कि बच्चे का रास्ता मिल जाई तुहैं। अब सोचे विचारे कुछ बचे नाई है। हमारी माई, हमारी माई, हमार दादा, हमार भाई, हमार भौजाई सब दुश्मन बना हमरे जाने का। यही के नाते आज हम अपने लड़का के साथे बाबिलाई जब यह गाँव से दूरे जाबे दूरे। अरे हमार दादा, अब सोनपुरवा के मनई भुलाई जइहें कि चंपा नाम का बिटिहनी यह गाँव में रहती रही। बहुत सब हमसे तंग आई गए रहे ना, तो सबका हम पिंड छोड़ दे, पीछा छोड़ दे, अब रहे फैलहरा से राजपाट ले ले अपनी अपनी। मामा, हमें बचाई ला मामा, हम मम्मी के साथ मरे नहीं चाहित मामा। गजब के मनई पड़ा है दादा, मने हमारा बहिन होई का हमही के फटकारी के चली दिहिसी। जाओ, जाओ सुसऊ, हमरो कहू नाई आईती बाटे, लेकिन यही लड़कवा के लिए तनी भरे अफसोस होत बाटे हम्मे। हटा, हटा रही में के बनवारी भैया, हटा, हमें जाई दिया, जानियो। रात छक के खड़ा होई गा बाटे, थोरे रुक के हम रुकबै। अब ते कहाँ जाते बाटे रे गब्बरवा छटकतिया? कहाँ जाती बाटे? तोहरे लोगन का गोड़ा यक्का दिन घरे टीटती नाई, तोहरे लोगन का गोड़ा हम छेद छेद बैठाई देबा घरे, जानी जाइयो। माई दादा से डराबै नाई हमें। हाँ, नहीं चली, नहीं चली, लौट के आँख मिली त छटकत गई, अब तू जाबू। हे भैया, न तू हमार हुआ, न हम तोहार हुई, न भौजाई हमार हुआ, न हम भौजी के हुई। माई दादा त बिल्कुल न हमार हुआ। करे चलब निया की इनके लोगन के लागत है बादी। तब भैया तोहरे लोग ले लो अपनी राजी पाटी। और रहा गोड़ फैला फैला, हम त जाइती है। आज से बसंता नाव के बिटिनिया घर में रहत रही, या गाँव में रहत रही, भुलाई जाए, सब जने भुलाई जाए। ऐसन मनी जाने कि हम रहबै नहीं कि हनी काबा। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, किसी काम की नहीं। जाते बाटी ना? हाँ, त चली जाए, लौट के आयो ना, नहीं जानी जाओ, घड़नसिया हम छेद दिया भाई, लौट के आईबू तब। हाँ, मने तोहरे लोग हर वखत टंडव करे रहतियो घर में, जे हुअत है ते बोलती हमसे, कहत है देखो, बनवारी तोहर बहिनिया से, बनवारी तोहर बहिनुआ से, ढंग से रहो, ढंग से हमरे घर में रहे के बाटे, नहीं तो चली जा बोरिया बिस्तर बांधे। बहिनी लोग, भैया लोग, थक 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 हमार जियरा करत बाटे, ऐसन लागत है कि सही में हमार बहिनी भागत जाती हैं। लेकिन कौनो बात ही नहीं, ओन्हरे से सबे ऐसा हई, करनी किया वही वैसन त फल भोगी हैं। हाँ, माई दादा के हमरे या त मेहरारू के परेशान किया वही है। अभी पता चली इनका लोगन का कि अखली जवन हुवती है, नखड़ा देखाई के काम नाहीं हुआ वाला बाटा हमरे घर मा। हाँ, मने हमरे घर का मनई सुख शांति हेरत है, एनहरा तांडव करती रहती हैं, तांडव। तनिक जाई देखी हमहू मटकना का करती हैं, काहे एनहरे रिसियाए रिसियाए भागती हैं। है नहीं तब रोज के इहे लाग रहत हमरे घर मा, रोज का। मने अड़ोसी पड़ोसी के देखब के बाइक खरीदती है, के मोटरसाइकिल खरीदती है, के स्कूटी खरीदती है, लेकिन हमरे घर मा खाली खाली नखड़ा खरीदती है, नखड़ा बेचती है, और कुछ नहीं। ए माँ जीजी, जीजी, तोहार अखिया तो दिने पे दिन और करिया जात है जीजी। चला डॉक्टर के लगे, चला देखाई दी जीजी। हाँ, नहीं जानती नहीं बाटू, आँखी वाखी का मामला है, कहूँ कुछ होई जाए, तो उहा भारी का नुकसान। रह जा, रह जा, दखिनहा रह जा। ऐसा ना करा अपने बड़की जीजी के ऊपर। हमरे गुड़िया बहिनी का बबलू भैया का खाई लिया दे ढंग से, खाब खाई लिया दे। बेचारा लगन के तोरे लग ढंग से खाब बना के नहीं खवाई है। यही के नाते आज हम चिलक बैठी है, यही के नाते। नहीं कि हमारी कोनो मन नहीं कहत रहा चिलक तापे का है। वतना ठंडी नहीं परत है बहिनी। या हमार जीजी, एहसान का बात ही ना, तू इतना नीक का चाह बना के दिया तिया ना हमार जीजी, कि हमार मना कहत है तू आई, तू आई, अब तो सुई न चुबाई दी। वो अखिया तो बहुत दूर की बात ही है वो अब। लेकिन कोनो बात ही नहीं हमार जीजी, एक बेरी गुड़िया का बबलू चला जाई दिया ना, मैं मेहमान हुआ तलवा दे, चला जाई दिया, ओके बाद हम तोहार इलाज कराई जबरदस्ती। हाँ, ताकि जवन सुख मोके तो जरा कुछ खत्म ही होई जावी लागे। काहे रोवती हो चच्ची, काहे रोवती हो? देखो तोहार पतोह लोग बात छेड़े ही कौना। ए हमार भैया बबलू, ए हमार भैया बबलू, चुपाई मार के खाओ खबवा दादा, उन्हरे अबहिन बात छेड़े ही ना। अगर तुम्हें खबवा नहीं खात देखिए ना तो हमारे ऊपर चढ़े बैठी हैं, हमें छेड़े लगी हैं। ए भैया, यही दिन रात खरती जानत है, चार बेटवा पाले रहन, पोसे रहन, पैदा किए रहन, चार बिटिया। यही दिन रात खरती अपने घर तीन तीन पतोह लाए हैं कि हमें सुख ही ना मिले, सुख। नाही हमार चाची, बस मिली जुली के रहा, तोहरा घर से सुख परिवार और हम कहूँ देखे नाही हन। बस यह तोहरी बिटिया तनी भट्टी परी हैं, नाही तोहरे घर का घर एक नंबर बाटे। अब चार फैमिली आए तोहर लोगन से बाजे लागे, आ तोहर एक फैमिली चारन का मर मर बैलाई दी बैलाए। यही के नाते त कहित बाटे चाची, तोहारी घर बारी हमें बड़ा नीक लागत है। यही बात पे चाची चला खाब खावा जाए। वैसे बड़की भौजी खाब बनाई, बड़ा दिन बाद इनके खाना हम टेस्ट करे जाती है, मिस करत रही हैं, मिस इनके खाना के। लेकिन देखा हमार चाची किस्मत का खेला, देखा आई का हमरे बड़की भौजी के हाथ खाना खाई थी इतने दिन बाद। हाँ खा भैया खा, कहूँ तोहार हाथ थोड़ी ना पकड़े बाटेन। भला भाई तोहार हाथ पकड़े रही तब बोला ना। हे गुड़िया, गुड़िया हो, तनी भर खाए के देखा बड़की भौजी का खाना कितना टेस्टी हुआ थिया, खाओ। बोलत त यस बाटे जैसे लागत या कबो बड़की दीदी के हाथे खाना खाबे नहीं के हन। 3-4 महीना यहीं रहन, 3-4 महीना अच्छा खाब खाए हन। हम्मा बड़की जीजी के हाथे का ना जायका पता बाटे। बड़की दीदी, ललका दीदी, दखिनहा दीदी, सबके हाथे का है। आ सब बहुत ही मस्त मस्त नीक नीक खाब बनावती हैं, उंगरिया चाटी जाओ। का भा बहिनी? या बहिनी गुड़िया, गुड़िया हो, का भाई तुहैं? नाहीं नीक बाटे खाबो? कौनो बात ही नाहीं, दाल बना हन, भात बना हन, अउ अचार ले आई, उ खाई ले बहिनी, अगर उ नाहीं नीक लागत है त। अरे नाहीं, नाहीं, हमार बड़की दीदी, तू हयू, तोहरे अंदर ही ना एतना खूबी बाटे, एतना खूबी बाटे कि केहू कमी निकारी नहीं सकत बाटे। ए हमार दीदी, तोहरे हाथे खाना ना नीक रहा है, त दुनिया का फेमस, फेमस शेफ तोहरे आगे फेल ही है, फेल। के ऐब निकाली तोहरे खाना में? ए बहिनी गुड़िया, जानती नाहीं बाटिउ, हमरे बड़की जीजी खाना इतना नीक होता तब हमार नंदा लोग ऐब निकाल देती हैं। तोहरे लोगन के का पता, एक से एक बढ़ के हमरे घर में मनई है। निकारा द्या, ए बड़की दीदी, तुहैं तो मालूम बाटे तोहार नंद लोग कैसन बाटनी। अरे वनिका लोगन के ना बाती का तो लोग कुछ जोड़बे ना करउ। ये जब इंसान का नाई कुछ करे आवत है ना, तो दूसरे के ऐब जरूर निकारी। कहाँ कहीं तोहरे नंद लोगन के खाब बनावे आवत है, 4 महीना यहीं रहन ना, कुली देखे हन कुली। के केस बनावत है, के केस खात है। खाए के दाई त चटपटा चटपटा चाही, अपना दलिया भाती ना बनाए पावे। ये नहीं। वैसे तोहरे बूढ़ा त बहुत बुरा लागत होई, चाची के बुरा बहुत ही लागत होई बड़की दीदी। अरे कुछ हुआ त उनका बिटिया का बुराई करी थी है। आगी लगाए, जरा जाए, ए बहिनी गुड़िया, हम्मे नाई बुरा लागत है, बुराई नाई, खाली तू मारी लियो, ननका मारी लियो। हाँ? का रे ललकी दखिनहिया, तोहरे ऊपरा का करत हौ रे? हे बड़े जनिया, जानत नहीं बाटे हो, हमरा ई जुझानी करी के जुझानी। अब तू लड़ लिया बाबा, तिकड़म हो जाई तिकड़म। आवा बड़े जनिया, आवा। हाँ बड़े जनिया। हम तोहार झोंटा पकड़ी, आ तू दखिनही काहे, आ दखिनही नहीं हमारी, यही आवा जे जानी करा जावा जाए, आवा बड़े जानी। सही बताई त मटकनो तोहार जौन देवरान है दुनौ ना, यक से बढ़िका यक ही है। मने हमहू के न छोड़ती, हमरो संगरी उनके लोग मजाक कइ लेती हम मजाक। त मुँहे के लगे जाते बाटे, शुरुआत के करत है? हम नहीं सुनी थी, हमरे कान नहीं बहिर समझ लिए बाटे का झिनकू के पापा, हैं? अरे हमहू सुनी थी बाटे, हमरा कान है, आ ढेरे सुनाती है, भगवान का कृपा है। अरे जाओ, जाओ मटकाओ, हमहीं शुरुआत करबै किया हन। तुहैं अपन देवरनिया काहे बुरी लगी है? बुरा त मर्दा ही लागी ना। चलो, ई कुल हटावा। एक बात बतावा, ई चंपवा कलिया बसंतवा का भा बाटे? काहे हर बार मटकत भागती हैं और रुआवती हैं मगरमच्छ का आंसू? अब कवन नौटंकी करत हैं वनहरिया? अरे वनहरे दुनो मिलन से तो हमार जियरा जरी गा एकदम बबलू भैया, जरी गा बाटे। जार के रख दिए हैं, न सुख से जी हैं, और न हमें जिए दी हैं, न दुई कौरा खाई हैं, न हमें खाई दी हैं। अब इहे जियरा कहती है, जाई कहूँ पखरा ताली मा बुड़ उड़ी जाई, मरी जाई। मने तुहई का लागत है, हमरे माथे पे लिखा कि तोहार बहिनी कहाँ जाती है? आ? हम भविष्यवाणी करी के बाटा कि हमें मालूम रही, था रही? नाई गया यहाँ से तोहार बहिन, तू जाना। हमा मालूम बाटा मटकना, मालूम बाटा, काहे तू गुस्सा नहीं हो? तोहरे आँखी में करिया करिया कान का भा बाटा, आ मुँह देखे नहीं पूछे नहीं के नाते तू भड़की हो ना, वैसा का भा बाटा मटका तोहरे आँखी में? फूट गा है, फूट। हाँ, फूट गा बाटा। करैबो, करैबो देबो अपन अखिया लगवैबो हमरे अखिया में दवाई करवैबो। नाही, नाही बाऊ, फूटा त नाही है, बस तोहरे नौटंकी आवत है ढेर कुल्ला। भाई का बाटा, उ नाही बतैबू। हाँ, तीन मेर का जवाब देबू सवाली का। सवलिया जवन लेट से पूछती हो, मने का भा बाटे आँखी में चोट लाग है तनिक भर, ठीक आई जाई आज बिहानी में। हाँ, बड़े आ बाटे। बड़ा नाई आ बाटन। चल मटकी तोरे लिए हम छुअटा आ बाटन, छुअटा। या मटकना, हम तुसे एक बात खाली बोलब, I love you। आथू। ए काकी, काकी, हाँ, डराओ ना, काकी, डराओ ना। हमारी मम्मी, हमारी दादी बदला ली है। ली है बसंत बुआ से बदला। झोटा इनका उखाड़ ली है। लटक जे हम पकड़ कर झलुआ चुनी है, गन, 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 गन। हाँ, नहीं तो हमरे बड़की मम्मी का, हमरे काकी का मारी है बुआ उठुआ। ए बुआ, हम कही तक कान खोल के हमार बात सुन लियो। जहिया हमार मम्मी, हमार दादी गुस्सा में आई, वहिया तोहारी ना बुअंडर बनाई दे हैं, बुअंडर गुस्सा के, हाँ। अरे नहीं, नहीं, कल्लू बेटा, ऐसन बात ही नहीं है। तो कैसन बात है जीजी? कैसन बात बाटे? अगर ये नटुल्ला कुछ किया हुई है ना, तो हमें बताई दियो, पकड़ के इनके जब थुथुन बाटा निचवा लिया पाए, कटवाटी जाई। हाँ, नाखून मार दे भाई, नाखून इनका मुंह में। ने दीनी भारी, दीनी भारी, बदरनवन के पीछे भागो। अरे, ई हरजइयन के पीछे भागा करउ, देखा करउ, काव गलती करती हैं, काव नहीं करती हैं। ये नहरिया कितनी मन बड़ी हैं, दादा, कितनी मन बड़ी हैं। अरे, पच पच लड़कन का माई हैं। मनई कहत हैं, बियाह कराए दा अपने बिटिया के, सुधर जइहें। अच्छा लड़िका होई जाए दा अपने बिटिया के तोरे, सुधर जइहें। अब कौन मेर के हमारी बिटिया सुधरी है? न बियाह कराई दिहन बहिनी। अरे बियाहवा न कराए हैं, लड़िका फड़िका नाई भइन है, पच पच ठू आए हैं, आए हैं, ऐसे गिर गए हैं घाप घाप। अब हम का करी? जवार भर का मनई कहत हैं अपने बिटिया मन कहीं राखे हयू। हम राखे हैं यानी? हम राखे हैं कि बदरनवा ही लक ना न लेती है नैहरवा से ससुररिया में। जैसे इन्हन का चचवा ही गाड़ा बाटा है, गाड़ा बाटा इन्हन का चचवा। ए सासू अम्मा, ई कुल भुलाई जाओ, पहिले इनसे ई पूछो, काहे मारी हमरा बड़की जीजी का? अखिया करियाई गा है, देखो ई है, फूल गा है हमरे ललका जीजी का अखिया। काहे मारी है? काहे मारी? जब हमरे गुस्सा लागी ना, तो हम धोई देबै, अन्ना का इनका बहिनियों को धोई देबै हम। हाँ। ए बड़की जीजी, ललका जीजी, डराओ ना, तू कहिया सन के दुन जन डराए लागी हो, कहे डराए लागी चंपा बसंती से, डरायो ना। हाँ, हक के बात बोले के चाही, उठावे के चाही हक के आवाज। जवन बात सही है, तवन सही है, झूठ झूठे रही, सही सही रही, सच सच रही। जीजी, अब डरायो ना, बोला, बोला, तोरे साथे हम हैं यानी। ऐसन बात ही नाई है रे, देखी नाई हमन का बतिया त सुन। एम्मा सुने सुनावे कब रही का बाटा है, का रही का बाटा है? ई झटारी न अपना सुख चैन से जी, और न हमन का जिए जी। यह जरा काटिया वह सुअटा छुअरी का, और वही से मारी। हाँ। अब मारे हम, अम्मा मार। अगर तुअरे निकहिया हम ही गलत बटे नहीं, हम ही त हम मारी ले, मारी ना ले, हमारी प्राण ले ले, मृत्यु, मृत्यु दंड दे हम, जाने? अगर हम ही गलत है, मार ले हम, आ, हम डराइती बाटे, शेरनी वही शेरनी, आ शेरनी कब डराती नाई हथियार से, हाँ। नहीं, नहीं, सासू अम्मा, ऐसा ना किया, ऐसा ना किया, सासू अम्मा, ये निका कोनो गलती नहीं। ए जीजी, डराव ना, तनिको डराव ना। इनका गलती है कि नाई, हमार बूढ़ा पता लगाई ली है। मारा सासू अम्मा, मारा। ए, त हम हमहू फौलाद का बिटिया होई, हमहू नहीं डराइती है। जवन गुन गावती रहती हैं साँझ सुबेरे रूपमती गंगाराम के, तो वही गंगाराम के यहाँ बिटिया हो ना, तो हमहू नतिनी हुई। मारब, आवा मारब, अगर गलत नाई किहन त खूंखार बनी जाबे, गलत किहन त बिलार बन जाबे, इहा हम सीखे हैं यानी। चैलेंज, उहा अम्मा के अपने। हाय देखा दादा, हाय देखा, कस घूरती है, कस घूरती है, ना मुँह से आके आवाज निकरा नहीं का, मार खाती है जतने उतनी बदुराती जाती है वो। हे सासू अम्मा, तू होई गा बाटे गलतफहमी। ए सासू अम्मा, काहे मारत है बसंता का? ना, ना भौजी, रोकाउ ना, रोकाउ ना, आज महतारी आ बिटिया के बीच की युद्ध हुआ, आज होई जाई द्याव। मारा, मारा महतारी, मारा, मारा, ए अम्मा, ए मम्मी, मारा, जितना मारे के तू उतना मारा हम आज। लेकिन याद ही रख्यो, बाद के अगर हम निर्दोष साबित भयन, त याद ही रख्यो अम्मा, तुहैं फिर हम महतारी कहब नाई। तब का कहबू? भौजैयन का तो ऐसा कहती रही, भौजी बोलब नहीं, भौजी बोलब नहीं, हैं? बात सब अपन घरी मुकरी जाती है, तोहारी बात ही जानती है। नहीं, हम जानित ना, तू बताए ढारा, बताए ढारा रूपमती गंगाराम कह दिया, या गंगाराम कह दिया, गंगाराम के बिटिया, कही त बाटे, मार डारवा तू हमें, मार डारवा। अगर हम जिंदा बचे न त तोहरे गंगाराम का तुहक बखान देबै अच्छे से, हाँ। ए बहिनी लोग, भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। अब तोहरे पचनी का लड़ाई होती है। हे नंदरानी, अब हम जाए सकित बाटे, अब हम जाए सकित है। अब जब लड़वड़ी लिहा तो आई का सहित दिया बा, इहा जान बा कि है लिप पोत दिया बा। लेकिन नंदरानी, अबहिन त हम जाई दिया, नंदा, अबहिन त जाई दिया। ए, चफनाऊ, मारा बे अब्बा, भूबन फूट जाई। चुपाई मारी का जवन करे बैठी हो, कराओ। तमाशा हुआ ते हमार अम्मा करती हैं, तो हमरे अम्मा के रुआ के छक्के वाला नहीं बाटा, तू नहीं भतार काटा। चुपाई मारी का जवन करती है, तवन करा। हमारी अम्मा हमहू को मार सकती हैं, हमरे भौजाई को मार सकती हैं, लड़कन पड़कन का मार सकती हैं, काहे कि हम महतारी हुआ है। आ तू हमनी का मार सकती हो, काहे कि तू नंद हुआ। इतना नंद का अत्याचार तो कहूँ न देखे जितना हमरे घर में होती है। शुरुआत में हम तो समझे रहन बेवकूफ ये दोनों बहिनियाँ हैं, इन्हन का फुसलाए बहकाए सकती है, लेकिन बहिनी इन्हरा बेवकूफा नहीं, होशियारा नहीं, दोनों ही बहिनी, दोनों ही। खाली भतारी काटिन भौजैयन के दाइन बेवकूफ बनती हैं, और कबैली मनई आई जाम बै देखा, मारा काड़ा कुल मेरी का बदला लिए। डायन की सूरत पिचसनी कै मूरत, लाखों चुड़ैल से बनल बै हमारी अम्मा। मारब चाहे गरियावौ हमारी अम्मा, अबहिन चलत बाटे टाइम तोहारी अम्मा। जाए कहती रही तू वृद्धा आश्रम काहे ना गयू, हैं? ई मारे गरियावा खरती रुकी हौ। गुड़िया आई हैं, अब 4-5 रोज से पहिले हमार बड़की जवन भौजी है ना, जाए नाई दी हैं। तू आज जाओ, चाहे 10 रोज बाद जाओ, लेकिन तू जाबू नहीं, खाली हमरा ही नहीं अपने बतिया से मुकरी दी है, तू पहिले मुकरी जाती है। देखत है जीजी, देखत हो, ये माँ बसंता को याद दिलाई दी, सासू अम्मा भुलान रही, कहती रही, वृद्धा आश्रम जाई का, भुलान रही, नौटंकी नाई भा घर में, ये याद दिलाई दी ही बतिया। अब का करी बहिनी, हमार त आँख देखती है, करियाई गा बहिनी, धुधुराई दिखी अब, अब त हम आन्हर होई गए, चश्मा लागी बड़ा बड़ा करिया करिया। कौनो नाई बात बड़की जीजी, तोहरा देन हुए। अब त का बा चश्मा लागी जीजी, करिया करिया हीरोइन लगबो, हीरोइन झक्कास। हमहू बन जाब तोहरे साथे साथे मॉडर्न, तूहू बन जाई मॉडर्न। या मम्मी, जब से तोहार बियाह भा बाटे तब झेलती है बुआ का। कैसे तू झेलती रही मम्मी? यतनी खतरनाक मेहरारू से डील करब मम्मी, इम्पॉसिबल बाटे, इम्पॉसिबल आजकल के जमाना में। या बेटवा, आदत है हमनी के आदत ही। अब पहिले के जमाना में दूसर रहा, ई के नाते हमन के आदत पड़ा है। अरे अब का पतोह है यहाँ डील कइले हमरे नंद से, बच का जाए पइहे नाही। केहू के जूठा उखाड़ ली है, त केहू के आँख फोड़ दी है, त केहू के दीदा फोड़ दी है। लेकिन मम्मी तू ही कहते हो आँख और दीदा यक्का ही होती है। चुपाई जा कलुआ, नहीं जब मार दे बाबा घूम जाई मुँह पीछे का जाने। एक तो हमरे इतना रिस लाग गया, हमरे बड़की जीजी के आँख देखि देखि हमरे ललका जीजी का, ऊपर से तू आए हो जरे पन्नुआ नहीं जा कर आए। ये अम्मा, एक बात बताई, ते वृद्धा आश्रम जा चाहे ना जा, लेकिन हम्मा आज मारी के हम पूरी पहुँचाई दे, नहीं ते अम्मा हम जिंदा रह गए तब तोहन का जिए नहीं देबा सुकून से, याद ही रखियो। अरे यार, अब तोहरे लोग जियो चाहे मरब, केउ मारे केउ गरियावे, या अम्मा हमार कौन कसूर बाटे, हम्मा काहे ही राखे बाटे तोहरे लोग, हम्मा त जाए दियो जाए। पीछा में से कौन बड़बड़ाती है रे दखिनहिया? ये दखिनही पतोहिया, पीछा में से कौन बड़बड़ाती है? मारो का जोटा उखरी जाए, मार भतारी काटी का। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। हे सासू अम्मा, हम चुप बाटन, चुप। अबहिन तक नंद हमें सतावत रही, अब तोहरा लोग आई हवा सारी पारी लगावे। हमरे खयाल ना, हमारे बड़की जीजी, जवन चटकीला का बूढ़ा कहे रही, उहे सच बाटे। ई जवन हमन कुछ नहीं बोल पाइब गिरन धाई से। अब का हम बताई? आँख देखावती है तू हम्मे, आँख देखावती है, तोहारी आँख निकारि के हम गोटिया खेली, गोटिया। हमरे बड़ी बड़ी आँखें है त हम निकारब आँख। जेकरे ढक्कन लाग बाटे, चश्मा लाग बाटे, उ नाहीं निकार पाई त जाहिर सी बात है, दूसरे के देख के आ गई। हाँ, हम निकारब, ऐसे निकारब, बड़ी बड़ी आँख तू कहती हो, हम अउरी बड़ी बड़ी आँख निकारब, जानी। आजा जाए के अब ढेर कुल काजर लगाई लेती है, ताकि रात भरे में हमारे आँख सुबेरे का बड़ा बड़ा होइ जा, बड़ा बड़ा। बिहान देखियो, देखियो तू हम बड़ी बड़ी आँख निकार के कस डरुआइब अम्मा। नाहीं डराबे रे, ते नाहीं डराबे, ते ऐसा मन बड़ाई करबे, हाँ? सही में बिटिया, तू से त हम तंग आइ गए। ना हम रोवती बनती, ना हंसती बनती, ना ही चुपाई मारी का कुल देखती बनती। अब हम का बताई, तोहे मारी ती है, इहू में नाहीं हमार सकूनी है। महतारी के जवन जियरा होते अंदर बस पूरी छती, पूरी छती। अरे त हंस हंस में तू मरबा काहे करत है अपने बिटिया का? हाँ? पहिले हमन से पूछे के रहा, सलाह लिए के रहा, तोहर बिटिया हमन का मारी है कि नाहीं मारी है, हमरन के अखियम भय का, हमन के काहे मुँह उतरा है, लेकिन नाहीं तो दिन दहाड़े आई का घप से कूद पड़ी बसंता। कूद नाहीं परी है ललकनी, झपटी परी है, झपटी। या सासू अम्मा, अम्मा नाहीं बसंता कौनो गलती है। हाँ, मानित है, एक गलती न 100 गलती करत है दिना भर में, लेकिन ढिढ़ारा लगन के अम्मा कौनो गलती नाहीं है। ए भौजी, कही तहा कायदे में हमार नाम लेबू त फायदे में रहबू। बसंती कौनो बेकारी नाव नाहीं बाटा, ढिढ़ाड़ी उढ़ाड़ी हमार ना कहाऊ, जानी? अच्छा, त पतोह रानी लोगे, तोह लोगन के अखिया करियान काहे, भूभुन काहे फुटा बाटा, हैं? बताई दिया तब, अगर ई बदरनवा कुछ नाहीं किया है त। हाँ जीजी, काहे ऐसन तोहरे लोगन का हालतिया भा बाटे? बतावा, अगर ई बसंता नाहीं कुछ किया है त काहे? हाँ बड़की मम्मी, ललका काकी डराव ना, हमार दादी शेरनी है, ई शेरनी। तोहरे लोग खाली एक बेरी में मनइन का नाम बताई दे, जे तोहरे लोगन का मारे गरियाए है। अब देखा हमार दादी झपट परी है, ओकरे पे झपट्टा मार दी है। का बताई अब तोहरे लोगन से, ये हमार सासू अम्मा, ये बड़की जीजी हम मार के मुँह फोड़ी है, बड़की जीजी मारी है। आ खाली हमारे नाहीं, अपना गिर का भूभुन फोड़ी, हम गिराई अपना गिरी। का बात करत है रे पतोहिया? आय? करिया मटकी पतोहिया मटकनऊ, तुम ढमलिया गिरी हुआ, वो का मुँह फोरे हुआ, अपने मुँह फोरे यू? आय? आँख भर करियान है दादा। ए सासू अम्मा, गलती से गिरन, थोड़े ऊंचे जगह बैठी रहन, ऊंचाई रहा, ऊंची रहा जगहिया। अब ये उतारी नाई नानी भागे लगी, अचानक या हाथ पकड़ के रोके लगी, बस हम कूद गए ऊपर से। अब गिरी गए ना, फुटा हमारा फुटा। का बताई हमार सासू अम्मा, हमारा नाई नी खजियारा। ऐसन लागत है कि जैसे चक्कर आई, आई ही गिरी जा बिठाई से। सासू अम्मा, हमहू कैसे ही लागत है। मतलब कि बसंतवा के अम्मा कौनो कसूर नाई रहा। सही कही सासू अम्मा, उनका कौनो गलती नाई है। मैं तो उल्टा वही छोटकनी का सबक सिखावती रही, पूरा घर सैतवावती रही। गलतिया तो हमनी के बाटे, हमरे अपने गलती से गिरी रहन, अपने गलती से। हाँ सासू अम्मा, इनके नाई गलती बाटे। हमारी बात सुने बगैर तोहरे लोग अपन फैसला सुनावे लागती है, तरी से लागती है री। अरे हमार दादा हो दादा बेवजह, बिना गलती का फालतू में कूट गई बसंतौ। सुनियो, सुनियो महतारी, सुनियो, हमारी कौनो गलतिया नाई रहा। तोहार पतोहिया अपने गिर गिर भूभुन फोरे ही। अब बतावा, बतावा, हम बेकसूर ठहयन। अब बतावा ओ, हम तोहरे सथवा करी त करी का? हाँ? खदियर का तू गंगाराम के घरे पहुँचाई दी का? हाँ, बतावा त। खाली खाली बिटिया वे तोहर गलती करती बिटिया वे। या महतारी, अब तू भुलाई जा कि बसंता नाम के तोहरे बिटिया है या का। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, त कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। त बहिनी लोग, भैया लोग, आप सब जवन प्यारा प्यारा कमेंट करत हो कमेंट बॉक्स में, आप सबके नाम हमार मोटकी पतोहिया बोले जाती बाटी। त सुनो ध्यान से अपन अपन नाम, ठीक ही है? हे मोटकी पतोहिया, बैठी जा, बैठी जा, अब बोल ढारी नउआ। नहीं सासू अम्मा, तू शुरू करा, हम खड़े खड़े बोलब, हम चाय पीते, चाय का मजा खड़े खड़े आवत है। बोला सासू अम्मा, तू नउआ पहले। आरती जी, आपके शुक्रिया। अलका चौबे जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। रूबी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। सुग्रीव मौर्य जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। Thank you, thank you. Javed जी, आपके भी शुक्रिया। सुमित चौहान जी, आपके धन्यवाद। मीरा देवी जी, आपके शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके धन्यवाद। जिया जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। सरिता जी, आपके शुक्रिया। तस्लीम आरिफ जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, इतने कमेंट रहा जौन हमार बड़की जीजी बोल दिया बाटी वीडियो मा, तो आप सबसे यह कही जाई, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिया जावा जाई, और हाँ, चैनल के भी सब्सक्राइब कर दिया जावा जाई, वीडियो के भी लाइक कर दिया जावा जाई, और जौन घंटवा बाटे बेल आइकन, उहो प्रेस कर दिया जावा जाई, ठीक है। अब वीडियो के शेयर करब बिल्कुल ना भुलावा जाई। और हाँ, प्यारा प्यारा कमेंट करा जावा जाए। आप सबके बड़की जीजी, आप सबके प्यारा प्यारा कमेंट के हमेशा वेट करत रहत हिन। तो आपन में कमेंट जवन है, एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिया करो। हाँ, हाँ, बाबू लोग, भैया लोग, बहिनी लोग, कह दिया करो, एक ठो प्यारा प्यारा कह दिया करो कमेंट। वैसे भी मोटकनो सतियारे रहती हैं। हाँ, खाबे ऐसा ही हमसे बनवावती हैं। वो ललकी देख नहीं है, बनावती हैं, लेकिन ये मोटका कुछ नहीं करती हैं, कुछ। हाँ, देखत हो आप सब वीडियो मा। ठीक बाटे, तब बहिनी लोग, भैया लोग, जौन मोटकी पतोहिया कहे हई, तवन कह दिया, ठीक है? कमेंट कह दिया प्यारा प्यारा। हमरे घर में 72 लोग तो हैं खाना बनवैया, कौनो जरूरी है रोज हमार पतोहिया बनावे? देख लो बहिनी लोग, भैया लोग, मोटकी पतोहिया केतना मोहाई जात बाटे, हमन के नहीं मोहाती बूढ़ा। हे बहिनी लोग, भैया लोग, अरे जुल्फा बतिया ना सुनाओ, या जुल्फा हो, जुल्फा हो, ये नहीं केतना लाड प्यार कह दिया ना, ये नहीं तब कमिया रहत बाटे। हाँ, नहीं तो इनका जुल्फी उखाड़ के मारा, कुछ ना कराए।